भैया, आप लोग भैया जल्द से जल्द भैया लाइव में जुड़ जा। का हाल चाल है भैया? लाइव में भैया फटाक से जुड़ जा सब केउ। आवा। सोनू दादा भैया, कॉमेडियन भैया, आप लोग के भैया हार्दिक शुभकामनाएं आपके परिवार के लिए। हेलो गाइज भैया, आप लोग जल्द से जल्द भैया लाइव में जुड़ जाएं। का हो? का हाल है? भैया, आप लोग के भैया बहुत बहुत स्वागत करती भैया अपने लाइव में। और भैया सबको फटाक से भैया लाइव में आ जा। हाँ भैया, जे केउ भी भैया आया हुआ भैया, चैनल के भैया जो है सब्सक्राइब कर लिए, ये भैया जे केउ नया होइए भैया, और कमेंट भैया बिल्कुल करिए भैया। हे बाबा, हे। कमेंट करा भैया, का हाल चाल है? या सुभाष चंद्र आ गए, सोनू दादा जय श्री राम। सुभाष चंद्र बोस भैया, भैया बहुत बहुत धन्यवाद भैया, हार्दिक शुभकामनाएं भैया नव वर्ष की भैया। आप लोग के लिए भैया हम जियत ही, आप लोग के प्यार दुलार मिल जात, वाह क्या बात बा। अगर आप लोग के प्यार दुलार मिल जात भैया तो एकदम भैया सीना एकदम गदगद हो जात भैया। संतोष कुमार, राम राम। संतोष कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, राम राम। का हाल चाल बा? नौ जने जुड़ गया है। भैया सबको जे केउ भैया नया हो भैया लाइव के हमारे भैया एकदम लाइक के आया, और नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं भैया आपके पूरे परिवार के लिए भैया। जय हिंद, जय भारत। सोनू दादा, आपको पूरे परिवार और पूरी टीम की तरफ से, मतलब, सबका हार्दिक स्वागत, मतलब, सुभाष भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके। आपके अगर हमरे लाइव में या हमरे वीडियो में अगर आ जाते हैं तो भैया हमार लाइवो धन्य हो जात और वीडियो धन्य हो जात है। और का कही आपसे हम, आपके जान ले पूरा वीडियो में भैया हमार एकदम बिल्कुल भैया कोशिश रहत है कि आप बिल्कुल आवें लाइव में, इतना खुशी मिल जात है, कुछ कहे के बात नहीं न। और भैया बताओ सुभाष भैया, का हाल चाल है? और कुछ न कहा एकरे बाद। वाह भैया वाह, वाह, क्या बात है। हम जानते भैया आप लोग इतना प्रेम करत है ना भैया ना, सब लोग लाइव में जुड़े हुए भैया। 12 जने भैया लाइव में जुड़ चुका है भैया, और वीडियो को लाइक के किया हुआ बिल्कुल एकदम। 13 जने जुड़ चुका है भैया, धन्यवाद भैया। वीडियो को भैया लाइक के किया हुआ, और जे केउ भैया छुपके से लाइव देखा तो यार ना, वीडियो को लाइक कर दिया, बाकी उसे देखा। भैया, ये कॉमेडी आटे भैया, आप लोग से भैया कुछ बोलत ना है ना। बहुत बहुत धन्यवाद। भैया, आप लोग एकदम लाइव में आवे, एकदम आज एक संतोष कुमार, हैप्पी न्यू ईयर, सोनू दादा। संतोष कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके पूरे परिवार के भैया, नव वर्ष के भैया बहुत बहुत शुभकामनाएं भैया। मनोज यादव, जय राम। मनोज यादव भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। जय श्री राम। का हाल चाल है? बढ़िया ना भैया? वीडियो ना लाइक कर लिया भैया सबको, हैं? ये जान ले कि यहाँ पे सब खातिर हम आज सोचे कि नया साल बाटे तो हम लाइव आ जाई, जौन होए तौन देखा जाए एकरे बाद। आपकी सदाब खान, सोनू दादा। सदाब खान भैया, बहुत बहुत जय सिया राम। गाना सुना दो। क्रिस का गाना सुनेगा? दिल ना दिया तो बोलो ना बोलो क्या किया, ए बेटा। भैया बस बहुत बहुत स्वागत है भैया, आप लोग के प्यार दुलार देख के। देखा हमारे मनोज यादव लिखे हैं, अहमदाबाद से देखते हैं। हाँ मनोज भैया, बहुत बहुत स्वागत है। देखा हमरे बिट्टू को, देखा अगले वीडियो में भैया ये साथे आवे वाली है, हमरे बिट्टू हैं। बिट्टी हेलो गाइज बोला, कहता हेलो गाइज। Hello guys. हाँ, कहता वीडियो को लाइक कर दे, लाइव के। बोला बिट्टू, बोला, कहता वीडियो के लाइक कर दे और चैनल के सब्सक्राइब कर दे। बोले बेटो। क्या बोले रे पापा? हाँ, देखा भैया, हमरी बिट्टी थोड़ा देखा, दू ठी दांत निकल चुका है। देखा दे बिट्टी, दिखा दे। या देख ले, देख ले, देख ले। या, दो दांत निकल गया भैया। एक और। एक ही और निकल गया हमरी बिट्टी। एक और। हाँ, हमरी बिट्टी झूठ ना बोलती। भैया, सब लोग के भैया बहुत बहुत स्वागत है भैया। आप लोग 34 जने भैया हमरे लाइव में जुड़ चुका है भैया। आप लोग भैया वीडियो के जौन लाइक करा लाइव भैया, लाइक करबे तबे मजा आवत भैया, और कुछ नहीं। हाँ, नया साल कॉमेडी बनाई कोई नया का वीडियो। धन्यवाद भैया। का नाम है भैया? नेक्स्ट वीडियो में। हाँ, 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 नेक्स्ट वीडियो में भैया। देखा, थोड़ा पढ़े लिखे में दिल वाले का गाना सुनाना है। दिल वाले का? कहीं जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। हमरे बिट्टी देखा हंसती हैं। एक जने कमेंट करे हैं, संतलाल प्रजापति, नया कॉमेडी। संतलाल भैया, बहुत बहुत स्वागत है भैया नया कॉमेडी में भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपका। भैया, वीडियो को लाइक किया और 54 जने जुड़ चुका भैया, केहू लाइक ना करता, का बात बा? आकाश वर्मा। आकाश वर्मा भैया, बहुत बहुत स्वागत है। उसके बाद क्या है, आकाश वर्मा लिखे हैं, हेलो सोनू। आकाश वर्मा भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। भैया संतलाल प्रजापति है। संतलाल। आपका हाल ठीक है? संतलाल प्रजापति, बहुत बहुत भैया बढ़िया है भैया, एकदम हाल चाल एकदम बढ़िया है भैया, मौज मस्ती में भैया। आप लोग वीडियो ना थोड़ा लाइक के किया हुआ ना, लाइक के किया हुआ, लाइवो ध्यान न करा। आज हम कहे नया साल है। शादाब खान का कहता, सोनू दादा नेक्स्ट वीडियो में पुलिस का रोल करो। अच्छा, अच्छा, शादाब भैया पुलिस का रोल करी, गर्दा मचा दे, बहुत जल्द आपको मिले भैया। संतलाल प्रजापति, नया कॉमेडी की कोई दिखा दो। अच्छा, नया कॉमेडी? बनाकर। अच्छा, संतलाल भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप लोग अगर बोल दे, बिल्कुल आपको नया कॉमेडी मिले। एक जने जॉन, आपकी टीम में कौन कौन है? भैया, हमरी टीम में भैया आपके प्यार दुलार आशीर्वाद है, और केउ ना है ना भैया। संतलाल प्रजापति। संतलाल प्रजापति भैया, बहुत बहुत स्वागत है। हमरी टीम में भैया आपके प्यार है, आपके आशीर्वाद है, बाकी और कुछ नहीं ना। जो नरम गरम कलाकार हैं, आप लोग मैनेज करा भैया। अच्छा। शादाब खान, सोनू दादा मेरे घर। शादाब खान भैया, आपका घर कहाँ बा? थोड़ा मुंबई में। अच्छा, मुंबई के यहाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। यहीं पे एक गाना आ गया, बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई। कहाँ घर बा हो? मतलब बम्बई से आवाला घरे। अच्छा, अच्छा, शादाब भैया घरे आवा भैया, बिल्कुल एकदम सीना तान के। जरूरी है सोनू दादा, शादाब खान। शादाब भैया, बिल्कुल स्वागत है आपका। आप जब कहिए तब मुलाकात होए भैया। आपकी कॉमेडी बहुत देखते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया संतलाल भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। आपके आशीर्वाद से ही भैया सोनू दादा बना है और बाकी कुछ नहीं ना। आप लोग न देखबे तो का होए? कौन सा गांव पड़ता है? भैया प्रतापगढ़ जिला भैया। भाई साहब, बता दो थोड़ा। हाँ, हाँ, प्रतापगढ़ जिला भैया। संतलाल प्रजापति। संतलाल प्रजापति भैया, प्रतापगढ़ जिला भैया। बाबूगंज अंतु। एकदम स्वागत है भैया सबको। लाइक, वीडियो ना लाइक कर लेते, थोड़ा और मजा आवत। नहीं भाई, भैया रंगबाजी छा ये भाई, एक्को मिनट न लागे, नया साल आए और कुछ न कहबे करे बाद। धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत स्वागत है भैया। 116 जने भैया लाइव में जुड़ चुका है भैया। और वीडियो को भैया लाइक के किया हुआ और चैनल के भैया सब्सक्राइब के किया हुआ, जे को नया होया भैया। मधु सिंह, राम राम बाबा। मधु सिंह भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। राम राम, राम राम। मनोज यादव, मनोज भाई कैसे? मनोज भाई, बहुत बहुत स्वागत है भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। सरदार खान, सोनू दादा मुंबई में जो शादाब भैया, बहुत बहुत स्वागत है। बिल्कुल भैया, मुंबई में गर्दा मचाओ। मनोज यादव, आपकी शादी हुई है? मनोज यादव पूछत है। मनोज भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। अब इतना उमर के आई तो कुछ तो भैया समझत होबे ना, शादी बियाह तो होइन जाए। दहेज ना ले भैया, यो समझ लिया, हम दहेज के खिलाफ है एकदम है। रोहित यादव, दादा पूरी वीडियो में हम आपको देखने के लिए पूरा वीडियो देखते हैं। रोहित यादव भैया, बहुत बहुत आपकी एक्टिंग बहुत पसंद है। रोहित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में भैया। लाल प्रजापति, वाह, वही भद्र भद्र कहाँ हो गई अमेठी भादर का लिखे हैं, अमेठी में भादर में है। अच्छा, अमेठी में भादर में आ, चाहे जहाँ होगा भैया, बस हमरे जिला के है, बस और कुछ ना कहा भाई। संतोष कुमार, दादा, मैं दिल्ली से देख रहा हूँ। संतोष कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आपके बहुत बहुत स्वागत है। विवेक कुमार। पवन यादव, दादाजी राम राम। पवन यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, राम राम। सुभाष, एक जने और आए हैं। राधे राधे। सुभाष भैया, राधे राधे। जे राधे बोली, जिंदगी में कबो ना याद रहन। मनोज यादव, आपकी शादी हुई है फिर, पूछा था। हाँ, मनोज यादव जी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। बिल्कुल भाई आए, और कुछ न कहबे करे बाद। भैया, सबको वीडियो ना भैया लाइक के किया, थोड़ा मजा आवत है, और बाकी कुछ न कहा भाई। इतना जने जुड़ा था, लेकिन सबको छटक गया था, और कुछ न कहा भाई। मनोज यादव, मुंशीगंज। अच्छा, मनोज यादव भैया, मुंशीगंज से हैं आप भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। संतलाल प्रजापति। संतलाल प्रजापति का बोलता है भैया? संतलाल प्रजापति बोलता है मटके। मटकेपुरा में रिश्तेदारी है भाई साहब का। एक जने का बोलता है, मृत्यु का बोलता है? कहाँ? आवता है। बाबा आजी का मृत्यु हो गई है क्या, के पूछा था। नहीं, नहीं, ये भैया, नहीं, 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 आजी जिंदा। मेकअप करती है। आजी मेकअप करती है। रोहित यादव, दादाजी हम भी बिहारगंज से, सीतापुर से हैं। रोहित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आप सीतापुर से हैं भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। आप लोग वीडियो ना तनी लाइक के आवे, चैनल को सब्सक्राइब के आवे, जे को नया हो भैया। और जौन फरमाइश बोलबे बिल्कुल मिले, चाहे हिंदी बोलबे, चाहे भोजपुरी, चाहे अवधी, चाहे पंजाबी बोलबे तबो मिले। बहुत बहुत स्वागत है, 111 जने भैया जुड़ा हमरे लाइव में। अब भैया आप लोग के भैया बहुत बहुत रिक्वेस्ट है भैया, वीडियो को लाइक करें, जे केहू नया हो भैया चैनल के सब्सक्राइब करें। हम सोनू दादा भैया कॉमेडियन भैया। कल नई कॉमेडी नहीं बनाकर देना। भक्त पूरे रिश्तेदार का ये लिखत है, इनके खुद नहीं समझ में आवत है। रिश्तेदारी दादा हम भी। आदित्य यादव, का हाल चाल बा? आदित्य यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। हाल चाल एकदम बढ़िया है राजा, का हाल चाल बा आपका? मधु सिंह, बाबा का अभिनय बहुत सुंदर है। मधु सिंह भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके भैया, एकदम पूरा बहुत बहुत नमस्कार है भैया। आप हमारे इतनी विशाल वर्मा, सोनू दादा भाई साहब आपकी लाइव में आ गए हैं हम भी। विशाल भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। विशाल भैया, का हाल चाल बा हो? मुन्ना लाल मिश्रा, सोनू दादा राधे राधे। मुन्ना लाल मिश्रा भैया, राधे राधे भैया। भैया, का हाल चाल बा? जे राधे राधे बोल दी, जिंदगी में भैया जान ला कौनो चीज के कमी ना बा। आदित्य यादव, हम नेपाल से। आदित्य यादव। हाँ, नेपाल। आदित्य यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप नेपाल से भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप हमरे लाइव में जुड़े। अरे भाई, एकदम गर्दा मचा दे आप लोग। आपके बहुत बड़े फैन हैं आदित्य यादव। आदित्य यादव भैया, हमहू आपके बहुत बड़ा फैन है भैया। आप आत हमहू आई, आप ना आए तो हम कुछ ना है ना। भैया, वीडियो को लाइक कर लिया, चैनल के सब्सक्राइब कर लिया। विशाल भैया का बोलता है, भैया हाल चाल सब ठीक बा? हाँ विशाल भैया, एकदम हाल चाल सब बढ़िया बाटे, एकदम सब बढ़िया बा भैया। बस आज नया वर्ष रहन है, तो एबिना हम सोचे कि आप लोग से मुलाकात कीन जाए। यादव जी। आए? अभिराम लिखे हैं, अभिराम यादव। अभिराम यादव जी भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। पूजा पटेल, यूपी से। पूजा पटेल। पूजा पटेल यूपी से। भैया बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है आपके पूजा जी, बहुत बहुत धन्यवाद। आदित्य यादव, हैप्पी न्यू ईयर भाई। आदित्य यादव, Happy New Year, same to you. भैया देखा, थोड़ा पढ़े लिखे कम है, अभी ना थोड़ा कमजोरी हो जाता है। भैया वीडियो ना लाइक करिए। सुभाष प्रजापति भाई। सुभाष प्रजापति भैया, बहुत बहुत। ससुर पड़ा। हाँ? का का रिगड़ावत आए सब। अरे ठीक हटे, जौन पड़ोसन के चक्कर में अलग, और वह वीडियो ना बारे लिखे हैं, जौन ससुर पतोह वाला है। अब का करी भैया, वो अभिनय हटे भैया, ध्यान था, ओमे जो हटे आप लोग का हंसावे के चक्कर में भैया, सब चीज होत भैया, इतना खराब आदमी ना है भैया। अभिराम लिखे हैं यादव, यूपी 70, मतलब इलाहाबाद से। अभिराम भैया, इलाहाबाद से भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। वीडियो को लाइक कर लिया भैया, जेके नया होया। आप लोग के प्यार दुलार देख के ना भैया ना, हम एकदम आनंद हो जाइत, हम सोनू दादा भैया एकदम खुश हो जाइत है। सत्येंद्र कुमार लिखे हैं, हैप्पी न्यू ईयर दादाजी। सत्येंद्र कुमार, Happy New Year to you. भैया ऐसे सब बोलत हैं भैया, थोड़ा ज्यादा पढ़े लिखे नहीं, लेकिन ना आवत भैया, बहुत बहुत स्वागत है। विशाल वर्मा भाई, आपके लाइव में जो कमेंट पढ़ रहा है, एक बार लाइव में दिखा दे। अच्छा, अच्छा। नहीं जी, दिखाए। भैया जी, हमरे लाइव में कमेंट पढ़ता है? नहीं। भैया, वो पर्दा के नीचे है, वो खाली अलग से, उसे खाली, जैसे रामलीला के पर्दा होत ना, पर्दा के पीछे के बताओ, तो इसे पर्दा के पीछे बताओ था। महेंद्र मौर्य। भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आप लोग इतने जने लाइव में जुड़ गया भैया, 125 जने भैया हमरे लाइव में जुड़ा है। भैया, आप लोग कहाँ से आप भैया, बिल्कुल कमेंट करें। और हमरे चैनल के भैया सब्सक्राइब कर लें, जे केउ नया होइए, और वीडियो को लाइक कर दीजिए। एक जने लिखे हैं सुभाष, वीडियो कब आएगा, जानकारी चाहिए। सुभाष भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। आपको वीडियो जब भी मिले भैया, एकदम एंटरटेनमेंट। पूजा पटेल, राम राम दादाजी। पूजा पटेल जी, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया, बिल्कुल बहुत बहुत स्वागत है आपका। मुन्ना लाल मिश्रा, दादाजी हम आप सारा वीडियो देखते हैं आपका। मुन्ना लाल मिश्रा, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। आप आया लाइव में तो हमार जान लाइव बहुत धन्य हो गया है, कौनो बात नहीं न। और एकरे बाद कुछ कहबो न करब भैया। जेकर लुकाए के देखत होया हमार लाइव, उनके लिए भैया बहुत बहुत प्रणाम है भैया। और सबका जानते हैं, जे जने देखा था, कम से कम 12-13 जने देखा था छुप के से हमार लाइव। महेंद्र मौर्य लिखे हैं, भदोही डिस्ट्रिक्ट, भदोही डिस्ट्रिक्ट से, मतलब का नाम है? भदोही जिले से। भदोही जिले से भैया, का नाम? महेंद्र मौर्य। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। भैया थोड़ा इंग्लिश कमजोर है, रचिए अगर पढ़े लिखे में थोड़ा कमजोरी होए तो टेंशन ना लिए आप लोग। हाँ, हाँ, बहुत बहुत स्वागत है। 150 जने वाले लाइव में जुड़ गया भैया। आप लोग भैया वीडियो को लाइक कर लिए, और भैया जे केउ नया होइए चैनल के सब्सक्राइब कर लिए। आप लोग का हम कोशिश करब कि एकदम अच्छा से अच्छा वीडियो देके कोशिश करबै। अभिराम, कहाँ से हो, वीडियो देखते हैं? कहाँ, कहाँ, कहाँ? अभिराम भैया, आपके ई समझ ना पाए भैया, कैसे का लिखे हैं भैया, फिर से एक बार लिख लिए और चैनल के सब्सक्राइब कर लिए, जे केउ नया होइए, वीडियो के लाइक कर लिए। नवीन कुमार, राम राम दादाजी। नवीन कुमार, राम राम भैया, का हाल चाल है? श्रीवास्तव। हैं? नवीन कुमार श्रीवास्तव। नवीन कुमार श्रीवास्तव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। बिल्कुल देखा कमेंट के हो भैया, अगर छटक गया है तो भैया आपको लिए बुरा न माने, क्योंकि बहुत तेजी में ना पढ़ पावत है, यहाँ वहाँ हो जाता है, तो ओकरे लिए क्षमा चाहते हैं। लेकिन फिर भी आप लोग के अगर बिल्कुल आवत है तो बिल्कुल हम बहुत बहुत स्वागत है। वीडियो ना लाइक कर लें आप लोग। 113 जने जुड़ चुका है, 150 जने, एक जने 13 जने हैं, तो वीडियो ना लाइक करते रहिए। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप लोग के प्यार देख के लाइव में खुश हो जाइत कबो कबो हम। उस तरह तो हम खुश तो ना रहित, आप वीडियो में देखते होबे, हमेशा भड़कते रहित, लेकिन लाइव में खुश हो जाइत। और बताओ, का हाल चाल है आप लोग के? ये बार बार हम रिक्वेस्ट करता है कि मतलब दिखाए दा कि बड़ा दिखाए ना। अशोक सिंह, राम राम। अशोक सिंह भैया, राम राम, का हाल चाल है? राम अभिलाष, सोनू दादा नमस्ते, नया साल मुबारक। राम अभिलाष भैया, नया साल भैया मुबारक हो, हैप्पी टू टू होए, का कहते नो? हैप्पी नहीं, सेम टू you. हाँ, सेम टू you भैया, देखा थोड़ा गड़बड़ाई के। आने वाले साल को सलाम, नए साल में पहला। भाई, ओका ना बोल पाउब भाई, देखा जौन काहे हम साफ कही थे। नवीन कुमार श्रीवास्तव, दादाजी हम आपका वीडियो रोज देखते हैं भैया। नवीन कुमार भैया, बहुत बहुत। भैया राम गुप्ता कॉमेडी। हाँ भैया, भैया राम गुप्ता कॉमेडी में भैया देखे, प्यार दुलार आशीर्वाद दे भैया। सोनू दादा, भोजपुरी में कॉमेडी क्यों नहीं बना रहे? भैया, भोजपुरी में कॉमेडी कहा, जब कहा तब बना दी, कौनो ऐसी बात ना है ना। हाँ, तो जौन होई तौन देखल जाई, चल बात की। भैया, ऐसी बात ना है ना, देखा, अवधी कलाकार है भैया, देहाती एकदम ठेठ भैया, तो देहाती हम चलब। महेंद्र मौर्य। बाकी आप लोग के जौन इच्छा कहे। न्यू ईयर दादा। के भैया? महेंद्र यादव। महेंद्र यादव भैया। नहीं, महेंद्र मौर्य। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में। Happy New Year to you. कहो, सेम टू you. भैया देखा, थोड़ा गड़बड़ हो गया। भैया, वीडियो ना लाइक के किहा, जे के नया हो भैया, चैनल को सब्सक्राइब कर लें। और कॉमेडी भैया आप लोग के एक से एक बढ़ के मिले भैया, आप लोग सिर्फ कमेंट करें, आप लोग प्यार दुलार आशीर्वाद दें भैया। राजकुमार दुबे। आप लोग आ तो भैया हम आई हैं। कहाँ घर है आपका? राजकुमार राजकुमार दुबे जी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, राधे राधे भैया। जिला प्रतापगढ़ में भैया हमारा घर है। थोड़ दिखाता है का हो? अब बराबर दिखाता है। अब लिया मैदान में आई जाए। धन्यवाद भैया, बहुत बहुत स्वागत है आप लोग के। राम अभिलाष, सोनू दादा, सोनू दादा, अठेहा सांगीपुर से बोल रहा हूँ, आप गुजरात बिलो। का नाम है? इनका नाम है राम अभिलाष। राम अभिलाष भैया, गुजरात से यहाँ का भैया? नहीं, हाँ? सांगीपुर अठेहा। सांगीपुर अठेहा भैया, या बगलिए तो है किठावर के अगवा। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। आप लोग इतना जने लाइव में जुड़ा है। मौर्य, आप भैया राम कॉमेडी वाला कॉमेडी आज दिखा था। अरे मतलब वीडियो डाल रहे हैं का? हाँ हो। अच्छा। हाँ भैया, कॉमेडी पर रहन, कौन डायलॉग में सुनबे? सुभाष, प्रतापगढ़ में कहाँ पर? भैया सुभाष भैया, हमारा प्रतापगढ़ में भैया, थाना अंतू है भैया, जिला, नहीं, थाना अंतू, पोस्ट किशुनगंज भैया, हमारा वही घर है। राम कुमार दुबे लिखे हैं, हम पट्टी से। राम कुमार दुबे भैया, पट्टी से भैया, बहुत बहुत भैया स्वागत है हमारे लाइव में भैया। और बताओ भैया, का हाल चाल है? नया साल की सारी शुभकामनाएं भैया, जितने भी हमारे दर्शक जने जुड़ा है भैया, 196 जने जुड़ा है तब सबके भैया हार्दिक शुभकामनाएं है पूरे परिवार को भैया। अक्षय कुमार, कुछ सुना दो दादा। अच्छा, अक्षय कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है। का सुना दी भैया, बोला अक्षय कुमार। अक्षय कुमार वाले वो गाना है एक ठी, चीज बड़ी है। नहीं, नहीं, अक्षय कुमार के, ना किसी हीरो के बच्चे, हम सीधे साधे अच्छे। संतोष कुमार, डांस भी कर लिया करो। हाँ, ठीक है संतोष भैया, अगली बार भैया आपको डांसो मिले हम आए, एक नंबर के मिले, आप सिर्फ प्यार दुलार आशीर्वाद दें आप सब जने। धन्यवाद भैया, लाइव में भैया एकदम दिल खुश हो जाता है आप लोग के इतना प्यार दुलार देख के ना। आज हमका पता चलिया कि हाँ, हम केहू चाहत है। नहीं, एकरे पहले हम सोचत रहे चली मूंगफलिन बेची का। महेंद्र कुमार मौर्य, सोनू दादा न्यू कॉमेडी। महेंद्र कुमार मौर्य? महेंद्र कुमार मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। भैया, जे केहू नया होय भैया, वीडियो ना के लाइए, एकदम लाइक कर लिया, लाइव के चैनल के सब्सक्राइब कर लिया। एक चीज और का है, 10-12 जने भैया वैसनो देखा था हमारा वीडियो, उनका अच्छी तरीके से देखा था ही, और ना तो लाइके करिए और ना तो कमेंटे करिए। देखत है, देखत है, कौनो बात नहीं, ठीक है, ठीक है, लगा रहा भैया, लगा रहा, लगा रहा। कोई दिन हाथी नहीं, कोई दिन घोड़ा, कोई दिन पैदल चलना जी, करना मजूरी फिर क्या दिलगीरी, सदा मगन में रहना जी। हाँ, और कुछ ना कहा, मजा आ जाता भैया। धन्यवाद, धन्यवाद भैया, आप लोग के लाइव में देख के भैया, आप लोग के प्यार दुलार देख के, आशीर्वाद देख के भैया, बहुत बहुत एकदम धन्य हो जाता ही। अक्षय कुमार, कुछ नया सुना दो दादा। अक्षय कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में। नया सुना दे इनका। कुछ नया, नया गाना कौन आए बा हो? अक्षय कुमार भैया, बतावा तो। रंगबाज वाला। आय? खेसारी लाल वाला सुनाए दे। नहीं, नहीं। संतलाल प्रजापति का कौन गाँव? संतलाल प्रजापति भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे भैया लाइव में। कौन सा गाँव, बताओ इनका नाम? भैया, थाना अंतू, थाना अंतू, बाबूगंज में भैया आइए, बिल्कुल मुलाकात होए। अमित यादव, हर हर महादेव। अमित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, हर हर महादेव। का हाल है भैया? इतना जने लाइव में जुड़ा भैया, वीडियो के लाइक कर लिया और चैनल के सब्सक्राइब कर लिया। ये तो लिखे तो हैं, महेंद्र मौर्य लिखे हैं, दहेज पर एक कॉमेडी बनाओ दादाजी। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। आपको बहुत जल्द भैया ये वीडियो मिले दहेज के ऊपर, एकदम गर्दा तड़कता भड़कता मिले। अंजना तिवारी। अंजना तिवारी, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। एक नंबर कॉमेडी करते हो सोनू जी दादा। अंजना तिवारी जी, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। वीडियो के लाइक कर लिए, चैनल के सब्सक्राइब कर लिए, बिल्कुल बहुत बहुत स्वागत है आपका। आप बिल्कुल बताओ कैसे कॉमेडी आपको चाहिए, बिल्कुल आपको मिले। हम सोनू दादा भैया, आप आ तो हम आई, आप जैसे कॉमेडी कहिए वैसे कॉमेडी आपको मिले। हम उम्मीद करब कि आपको वो चीज भेजे खातिर। अमित यादव लिखे हैं, सब ठीक है। अमित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। एकदम बढ़िया है भैया, का कहता है। अब कुछ जने भैया लाइव हमार चोरा के देखा था, उन्हीं के लिए खास हम लाइव में आए हैं। कहो, लाइव में देखा था तो कुछ और ई लाइक वाइक करबे कि ना करबे? अरे कमेंट ना करबे ठीक है, लेकिन लाइक वो तो कही किया हुआ। अमित यादव पूछा था, भैया राम कॉमेडी के साथ बनाते हो? अमित? अमित यादव। अमित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। हाँ बिल्कुल भैया, हम वही ठाई से है भैया। जय श्री राम, राम राम लिख दे हैं, नहीं, अमित यादव। अमित यादव भैया, जय श्री राम, राम राम, का हाल चाल है सबको भैया? एकदम वीडियो को लाइक के और चैनल के सब्सक्राइब के, जेको नया होया भैया। भैया सबको कमेंट करे रहा, जौने भाषा में गाना सुने कोई बताया हमका। अरे तेरे 2026 की हार्दिक शुभकामना दे दे हैं। हैप्पी न्यू ईयर सब लिखा था। Happy new year, happy new year पूरे परिवार को भैया, जितना जने भैया लाइव में जुड़ा है भैया, सबका भैया हैप्पी न्यू ईयर और पूरे परिवार का नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं हमारे तरफ से भैया सोनू दादा का। ऋषि यादव लिखे हैं, मैं बहुत बड़ा फैन हूँ आपका। ऋषि यादव भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। भैया हम थोड़ा अनपढ़ कलाकार है, आप लोग के कमेंट ना पढ़ पावत है, एक लिए भैया क्षमा चाहिए थे। अमित यादव जय श्री कृष्ण लिख रहे हैं। अमित यादव भैया जय श्री कृष्ण, हाल चाल आए हो? सुभाष गुरु, अवधी टीम के साथ आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। मतलब गुरु अवधी के हैं। हाँ, जानते ही, जानते ही भैया, जानते ही, जानते ही भैया। अब भैया आप लोग के आशीर्वाद आटे भैया, का करबे, ई संसार आटे। कोई दिन हाथी नहीं, कोई दिन घोड़ा, कोई दिन पैदल चलना जी, करना मजूरी फिर क्या दिलगिरी, सदा मगन में रहना जी। बिल्कुल भैया, बिल्कुल। Happy new year. Happy new year. अभय। टेम्पू का गा देना? Same to. हाँ, सेम टू, सेम टू। देखा भैया, थोड़ा सा कॉमेडी कइ देते ही आप लोग का थोड़ा आनंद के लिए। का करी, कॉमेडी ये करबे करी, तो ओकरे आगे कुछ जनबे ना करी। ई कहो न्यू ईयर का बाटे, हम ये ना समझ पाए। ये का सबको बतावा। हाँ, इनर तो ठंडी में हम तो पहिने, एक इनर या पहिने देख ले या। एक इनर पहिने बताओ, और कौन इनर कहत नहीं है, इनर जानित है। भैया इतना जने लाइव में जुड़ गया भैया, सबको भैया लाइक के किया भैया, और चैनल के सब्सक्राइब के किया भैया आप लोग। महेंद्र मौर्य लिखे हैं, सोनू जी आपके बिना कॉमेडी अधूरा होता है। के? महेंद्र मौर्य। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया, आपके आशीर्वाद है भैया, तब कॉमेडी भैया सुनी रहत है। अमित यादव, राधे राधे राधे। अमित यादव भैया, राधे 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 राधे, जे राधे बोलिस कबो नहीं आधे। मुन्ना लाल मिश्रा, नया नया ड्राइवर, ये तो गाना वाला था। मुन्ना मिश्रा जी भैया, बहुत बहुत स्वागत है। खतरनाक गाना जी। लेकिन आप जौन खतरनाक गाना लिख दे, आपको मुश्किल है सिखाओ। लेकिन एक चीज का, क्रिस का गाना सुनेगा क्या? क्रिस का गाना सुनेगा क्या? दिल ना दिया, दिल ना लिया, ये बेटा बोलो ना बोलो क्या किया। भैया आप लोग के बहुत बहुत स्वागत है भैया, आप लोग के लिए भैया करित है। आप लोग बुरा न मानिए भैया। दीपक सिंह, सोनू दादा, का हाल बा? दीपक सिंह भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। आपके भैया प्यार दुलार है, आशीर्वाद है भैया, एकदम मस्त है, स्वस्थ है। और हम उम्मीद करते हैं कि आप स्वस्थ मस्त होइए। भैया इंग्लिशिया में बहुत फाड़ू लिख देता है, राम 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 राम। का नाम है? उनके नाम है साजन रजक। साजन रजक कहो। भैया बहुत बहुत धन्यवाद भैया। राम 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 राम, बहुत बहुत धन्यवाद। हमरे लाइव में भैया वीडियो के लाइक कइ द्या, चैनल के सब्सक्राइब कइ द्या, बस और कुछ न कहबे करे बात। जिन्हें लिखे हैं संतोष सिंह, महाराणा प्रताप, जय महाराणा प्रताप। आए? का आए? जय महाराणा प्रताप। जय राणा प्रताप। महाराणा प्रताप। बहुत बहुत स्वागत है भैया। जे पढ़त हैं भैया, उनके नींद आवत है और कुछ न का। भैया बहुत बहुत स्वागत है आप लोग के। भैया इतना जने लाइव में जुड़ गया। महेंद्र मौर्य पूछा था, सोनम पटेल लड़ाई बहुत करती है कॉमेडी में। महेंद्र? महेंद्र मौर्य। महेंद्र मौर्य भैया बहुत बहुत स्वागत है। का करो भैया, किरदार आटे, किरदार के ही सब दीवाने हैं भैया, का करबे भैया। सुभाष का बोलता है, सोनम पटेल रिश्ते में आपकी मम्मी है क्या? आए, सोनम पटेल? अत्याचार करती है। भैया बहुत बहुत स्वागत है भैया। रिश्ते में मम्मी नहीं, लेकिन रिश्ते में मम्मी लाग सकत ही, बहू भी लाग सकत ही, भाई सीन आटे कुछ भी बन सकत ही। का करी, बाकी जानता बाप बाप होत, बेटा बेटा होत है। कुछ जने हमें लाइव में जुड़ा, उनका हम देखत ही बराबर, और कुछ न कहबे। कम से कम 10 जने जुड़ा हैं लाइव में, लेकिन ये ना तो कमेंट करता है और ना तो लाइक करता है। इनका हम बराबर देखत ही, सबका छोड़ के पहले नहीं देखत ही। साजन रजक लिखे हैं, दादा को सपोर्ट करो भाई लोग। भैया, भैया, साजन, का नाम है? साजन रजक। साजन रजक भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आप जैसे भैया हो चाहिए फैन। अमित यादव, हर हर महादेव। अमित यादव भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया, हर हर महादेव। साजन रजक। 150 जने भैया जुड़ गया लाइव में भैया आप लोग। साजन रजक, सोनू दादा सपोर्ट करो भाई लोग, यही बार बार लिखत है भैया। दीपक, जय भीम। भैया दीपक। जय भीम, नमो बुद्धाय। भैया दीपक, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय। कमलेश दुबे, कि हम कथा सुनाए, दादी को बुलाओ। कि राम सकल गुण ज्ञान की, ये रामायण है पुण्य कथा सिया राम की। कमलेश लिखे हैं, कमलेश दुबे, दादी को बुलाओ, कह रहे दादी सो रही। हाँ भैया, दादी का, दादी जौन अटे, ठंडी लाग गया भैया, जानता, पान नहीं गए दवाई करावे, लेकिन वो कांपत ही, हम कहते सोवा में बात करता। मनोज शर्मा, मैं आपका वीडियो दिल्ली से देखता हूँ। मनोज शर्मा भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। कमलेश दुबे, हैप्पी न्यू ईयर। कमलेश दुबे भैया, Happy New Year, same to you. Manoj Sharma, Mumbai से। मनोज शर्मा भैया, मुंबई से भैया, बहुत बहुत स्वागत है। नितेश कुमार, जय दादा। नितेश कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है। जय भैया, जय जय। संतोष सिंह, हैप्पी न्यू ईयर। संतोष सिंह भैया, Happy New Year, same to you. हम कहे भैया, आज नया साल आए, तो हम कहे आप लोग से आज मुलाकात कीन जाए, जौन हो तौन देखा जाए, एकरे बाद कुछ कहबो न करबे। हाँ। महेंद्र मौर्य, आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप जैसे आदमी है भैया, तब हम सब चलते ही नहीं बा, कुछ नहीं, बेकार है। अमित यादव बाय बाय करता है, बाय बाय। अमित यादव भैया, भैया बाय बाय। कमलेश दुबे अमेरिका से। कमलेश दुबे अमेरिका से भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके। कमलेश भैया, आप अमेरिका से हैं भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। का हाल चाल है भैया, अमेरिका का हाल है भैया? अमेरिका में आओ, एक दिन घूमे, जौन हो तौन देखा जाए, और कुछ न कहा। चाहे आजे काल में का चला आई, हमका का दिक्कत है। साजन रजक, गुड नाइट। साजन का? Good night. Good night भैया, गुड नाइट, गुड नाइट भैया, बिल्कुल, बिल्कुल भैया। दुबे ठीक है। कमलेश दुबे भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। लाइवो एकदम भैया, सबको लाइक कइके आओ, गर्दा मचाए के आओ, जौन तौन देखा जाए। महेंद्र मौर्य, आप कॉमेडी रोल करते हो, नींद आती है, आ रही है का लिखे? महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है राजा। समझ ना पाए का लिखे है भैया। का करी, ठंडी लागत या कुछ भी, चाहे ठंडी लगे चाहे जौन, जब आप लोग हमरे लिए खड़ा है तो हमहू आपके लिए खड़ा रहब। सुभाष कुमार। सुभाष कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है। पुणे महाराष्ट्र से। पुणे महाराष्ट्र से भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप महाराष्ट्र से भैया हमारा वीडियो देखत है, मुंबई से देखत है भैया हमारा वीडियो, बहुत बहुत स्वागत है भैया आपका। आप सबके वजह से तो हम जान ले टिका आई और कुछ न कहा पाए, एकरे बाद कुछ कहबो न करब। जौन 10 जने जौन देखत हाँ छुप के लाइववा, हम इनके विषय में काव कही, हमरे कुछ कहे के समझे नहीं आवत। देखा फिर हट गए हैं। ये का चाहत हाँ, काहे का? कहते नहीं जौन काहे को होए। हमका लागत है पढ़े नाइन पाँच सात जने। हम सबका देखत आई। 11 बजे वाला नवीन कुमार श्रीवास्तव दादाजी। नवीन कुमार श्रीवास्तव भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। वीडियो को भैया लाइक करके, चैनल के सब्सक्राइब कर। खेत में हाथ क्यों पकड़े थे? हाँ? अरहर के खेत में हाथ क्यों पकड़े? देखा भाई साहब, खड़ी खेती कहू चरवाए ना, हम एका साफ बता देत ही। हाँ, खेती बोई अपने बिना, दूसरे के बिना ना बोए। तू अबू अरहर काट के ओकरे बाद छोड़ देबू, बाद में झुराइत लग जाबू, ना होए देब। हाथ नहीं गोड़ो पकड़ ले, कट जाए सर। लेकिन बहुत मारेन भाई, ये जानता, बहुत मारेन। वो दिन हमका याद आए। और बताओ, का हाल चाल है भैया? पूरी फैमिली, हेलो गाइस, आप लोग इतना अच्छा आदमी है, सबको लोग इतना हमका टाइम देता कि हम का करें। पंकज कुमार, आप कहाँ से हो? पंकज कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, हम जिला प्रतापगढ़ से हैं भैया। महेंद्र मौर्य, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, हम रोज देखते हैं। महेंद्र मौर्य भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आपके कमेंट के भैया बिल्कुल इंतजार रहत हमका। आप लोग के कमेंट आ जात ना, सिनेमा इसे 56 इंच के हो जात, गाछ के देम तुरंत कहे मारब की डौ की जौन वीडियो देबे। नवीन श्रीवास्तव लिखा था, फिर गलती क्यों मान रहे थे? हैं? नवीन श्रीवास्तव भैया, गलती अभी ना मानते रहे कि केहू के भैया जान फंस जाए, झूठे में चार आदमी अगर नोचे लागे तो का करी, गलती न मान के निकल, कतो मारे वीर तो कतो भागे वीर, का कीन जाए। साजन रजक लिख गया था, लाइक करो भाई लोग। साजन रजक भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, बहुत बड़ा भैया जान लगे इनके भैया, बहुत बहुत स्वागत है। पूछत हैं प्रतापगढ़ कहाँ से? के? पंकज कुमार। पंकज कुमार भैया प्रतापगढ़ जिले से भैया, थाना अंतू। आप लोग जानते हो, ये थाना स्टेशन भी है प्रतापगढ़ के आगे भैया, 15 किलोमीटर आगे प्रतापगढ़ से। अमेठी से आवत हाँ, तबो 15 किलोमीटर आगे आए अंतू, प्रतापगढ़ से ही है, तबो 15 किलोमीटर, एक आध 2 किलोमीटर कम पड़े तो ओकरे लिए मैनेज कर लिए भैया, हाथ जोड़ के निवेदन है। बहुत बहुत धन्यवाद है भैया, जितना जने लाइव में जुड़ा है भैया, सबको लाइक के किया हुआ और चैनल के सब्सक्राइब के किया हुआ। आज समझ गए भैया, एकदम गर्दा मचा दिया। Happy New Year to you। देखा रचिए, अगर पढ़े लिखे में गलती हो जाए तो ओके लिए क्षमा चाहिए। बहुत बहुत धन्यवाद भैया, इतना ये लाइव में जुड़ गया कि हम का भाई कुछ कहते ना है बनता है। 10 मिनट और लाइव में आओ भैया, करे बाद सोओ बेबिनक भैया, बहुत सारा काम करे का है। आप सबका हंसावे के विषय में भैया वीडियो भी बनावे के पड़त है, सोचे के पड़त है। आज हैप्पी न्यू ईयर रहा ने, बिना नया वर्ष है, बिना हम सोचे कि आप लोग से थोड़ा खास बात कीन जाए। सिंगर अमेठी, सोनू यादव भाई साहब, हम या हमारा पूरा आईडी है सिंगर अमेठी के नाम से, तो अपन चैनल बता दो। सिंगर अमेठी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपका। कमलेश दुबे। कमलेश दुबे भैया, बहुत बहुत धन्यवाद। सोनू दादा भाई साहब, यह हमारा दूसरा आईडी है, गिरे अमेठी है। सिंगर अमेठी का। सिंगर अमेठी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके। आप जैसा महान कलाकार हमरे लाइव में भैया जुड़ेन भैया, लाइव हमार धन्य होइए। नवीन श्रीवास्तव, दादाजी, पंचमुहा सकदरह से का निकौन गाँव का नाम बतावत है। भैया थोड़ा साफे लिखे भैया, थोड़ा पढ़े लिखे में कमजोर है, यो लिख लिया। वीडियो भैया एकदम लाइक करके आओ, जौन हो तौन देखा जाए। कहो बहुत कम जने जुड़े, हमें ये ना समझ पावत है का बा आज? नया साल है, कुल का हो? हम जानते रहे हमरे नहीं आए। लिखे हैं महेंद्र मौर्य, कॉमेडी में ज्यादा खेत की रखवाली करते हैं। हाँ, हाँ भैया, देखा खेत बारी रहे तबे भैया सब खाए के पाई। हम देखा किसान है, किसान की तरह रहता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, बस और कुछ न कहबे। किसानी हमारी जीवन है। भैया, अनाज न उगे तो कहाँ से खावा जाई, बतावा? आप सबसे प्यार, दुलार, आशीर्वाद ले बिना कैसे बोलब, बतावा? जब अनाजवे न खाब तो। जनता है आजकल। नवीन फिर लिखे हैं, हैप्पी न्यू ईयर। नवीन, नवीन भैया, बहुत बहुत स्वागत है। Happy New Year, same to you. ए सजना, तू। सोनू दादा सिंगर अमेठी, 36 विशाल वर्मा, अमरपुर। अच्छा, का हो विशाल, का हाल चाल आय? ठीक आय? अबहीं कहीं पहचाने? अच्छा, अमेठी, का हाल चाल है भैया, विशाल भैया? इंतजार करत रहे, कहाँ रहे हो अबे तक का? हेरत हेरत बतावा, अबहीं कहीं मिलत है, बतावा, जब जाए के समय होइए तो। का कहता हो? का कहता? के? एक जने अयोध्या बुलावत है। अच्छा, का नाम है? मानस सिंह। मानस सिंह, अयोध्या। भैया, अयोध्या में भैया बिल्कुल अउबे। जय श्री राम। अवध का रहने वाला हूँ, अवधी चीज सुनाता हूँ। सीताराम, नवीन श्रीवास्तव। नवीन श्रीवास्तव, सीताराम, सीताराम। राधे राधे। राधे राधे। कि हम कथा सुनाए राम सकल गुण ज्ञान की, ये रामायण है पुण्य कथा सिया राम की। भैया, कौनो गलती हो तो भैया, कोई लिए क्षमा चाहित है। ये बिना कि हम सुनी हुई गाना गाइत भैया, उतना दिमाग आहे नहीं। राजेश वर्मा लिखत है, मैं राजेश वर्मा अयोध्या से। राजेश वर्मा अयोध्या से। भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। जे को भैया नया होए भैया, हमरे चैनल का भैया। पूछत है अंतु स्टेशन। हाँ भैया, अंतु स्टेशन। एकदम गर्दा मचाए दे वहीं पे। बहुत बहुत स्वागत है भैया। जे को नया हो भैया, चैनल के सब्सक्राइब कर लिया और वीडियो को लाइक कर लिया भैया। अब नींदो लाग गया, यो समझ लिया, और कुछ न कहबे करे बात। आप सब इतना टाइम देते हैं, दिल खुश हो गया, एकदम का कही, का न कही। 11 बज गए। हाँ, तो बजे तो है। आप लोग से विदा लेबे हम। 11 बजे तक भैया लाइव में रहबे, मान के चला अबे 6 मिनट बचा है। 6 मिनट कहाँ? कहाँ हो? कितना बचा? 1 मिनट। 1 मिनट? कोई 1 मिनट बचा है 11 बजे में, देखी। 10:59। अच्छा भाई, इनके घड़ी देखा आगे चलती है, हमारे पीछे चलती है, तो हम अपने घड़ी के हिसाब से बात करब की नहीं, तबे चले जाओ ना, 5 मिनट और बात करब। जब सब लोग हमरे लिए जागत हैं, तो हमहू इनके लिए जागब ना। हाँ, जौन हो तौन देखा जाए। बहुत बहुत स्वागत है भैया, जे केहू नया हो भैया, चैनल के सब्सक्राइब कर लिया। सोनू दादा कॉमेडियन भैया, हम अवधी देहाती कॉमेडी भैया बोले वाला भैया, आप लोग के भैया बहुत बहुत स्वागत करते ही। हमरे पूछत है, गेहूं खाद डाल रही है कि नहीं? के? पंकज कुमार। पंकज कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है। गेहूं भैया इतना बड़ा बड़ा बा है। विशाल। बहुत पिचर के बोए, कुछ ना कह पाए। विशाल? विशाल भैया, Happy New Year, same to you। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। जितना जने भैया नया है भैया ना, हमरे चैनल के भैया सब्सक्राइब कर लिए और वीडियो को लाइक कर लिए। हम अवधी कॉमेडियन भैया, सोनू दादा कॉमेडियन भैया, आप लोग के बहुत बहुत स्वागत करती है अपने लाइव में। और का हाल है भैया, कमेंट करें आप लोग, आपके कमेंट के भैया बहुत बहुत इंतजार रहत है। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है भैया। कमेंट पढ़ा बाबू। हाँ, पढ़ा तो। सोनू दादा, सात भाई वाली नेक्स्ट वीडियो बनाओ। भैया, बहुत बहुत स्वागत है। सात भाई वाला भैया वीडियो बनाए, लेकिन आप लोग पसंद ना करने बिना ना बना पाए। बाकी वीडियो बना, ऐसी बात नहीं न, छह पार्ट बना चुका है, लेकिन चला नहीं अभी ना। शादाब खान लिखे हैं, सो जाओ दादाजी, नींद आ रही है। शादाब खान। शादाब खान भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। का हाल है राजा? आप लोग जागत है तो हमरे जागे से का होए? जब आप लोग इतना टाइम दे सकत है तो हम का करी? आपे बिना तो हम जियत है। महेंद्र मौर्य, गुड नाइट। आप लोग आदेश कर देब, तुरंत चट्टे सो जाब। अब आप लोग जौन आदेश देबे उहे बनाउब। आप लोग अगर ना रहबे तो हम का करब? हम सोनू दादा कॉमेडियन सिर्फ आप ही लोग से ये भैया जियत है भैया। सोनू दादा कॉमेडी भैया, चैनल के भैया सब्सक्राइब करा, वीडियो के भैया लाइक करा। अब वीडियो एक से एक भैया आप लोग का धड़कता भड़कता मिले, थोड़ से भैया का आवाज जानता, कोहरा बदरी ज्यादा पड़ती है वीडियो में, झील झाल जात ना, थोड़ा कम मैनेज करके भैया देख ले ओकरा। कोशिश करी तो आप लोग का भैया अच्छा दिखाओ भी ना। आप लोग हमरे वीडियो में इतना टाइम देते हैं, हम कोशिश की आप लोग का अच्छा मिले देखे के, लेकिन का करी, मजबूर है। हाँ, जैसे गाना चला है, आज मौसम बेईमान है, आज मौसम, तो भैया वही तरह जानते हैं, गड़बड़ा जात माहौल हुआ। ज्यादा टाइम नहीं लगे तो वीडियो में एडिट करे पड़े, कंडा लगता है। चला ठीक है भैया, फिर आप लोग से भैया कहा क्षमा ली। फिर भैया आप लोग भैया, आप लोग इतना हमरे साथे समय देन भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, बहुत बहुत जान एकदम दिल गदगद कर दिया आप लोग। आप लोग के प्यार दुलार देख के ना ये मन कहत कि सारी रतिया भाई का रंगबाजी छा ली, लेकिन अब का करी, मजबूर है। भैया ना आप लोग का वीडियो नो देख आए, वही हिसाब से यो नटे फिर चलता ही फिर ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहा भैया। जय हिंद, जय भारत। और भैया आप लोग के भैया पूरे परिवार के भैया नव वर्ष की भैया हार्दिक शुभकामनाएं भैया। सोनू दादा कॉमेडियन के तरफ से भैया, अवधी कॉमेडियन भैया, आप लोग के भैया बहुत बहुत स्वागत करते हैं अपने लाइव में। जय हिंद, जय भारत। Good night. Good night. अवधी समाज जिंदाबाद, अवधी भाषा जिंदाबाद। जय हिंद।